ये हमार छोटका भइवा बिल्कुल हम्में बर्बाद कइ दे का जान। 12-12 बजे तक, दुपहरे तक तो ई सोई। एकर हम गवन का लयान, जिन दुनिया के बवाल कइ लिहन। एकर कहेन कि भइया रे, तई खेते के चला जा, देख ले कहूँ गाय गोरू तो नाहीं चरत है खेतवा में बंदेला, लेकिन ई ना मानी, ना मानी, तबाह कइ दी। हम तो कहते जब तक बियाह नाहीं किया ना, गवन नाहीं ला रहन, तब तक परेशान रहन, और अब तो और परेशान होइ गए। एकर लाज हया शर्म कुछ ना, हम का बताई। और ऊपर से कहते कि हमार मेहरारू घर का काम ना करी। तुम मिल गयो हमरे भाई ना, तो तुमका मार गिरा देबे का जान लियो। अब्बे बताई थे, कहाँ गयो संदीप? हे संदीप। का हो, सुबेरे सुबेरे बड़बड़ाए लागे? का हो बड़बड़ाए लागे? मने कौनो हम बौरान हन जौन बड़बड़ाए लागे? मने सुबेरे तू उठत हो, तुरंत शुरू हो जात हो रोजे। ई बताओ, तू कै बजे सोए के उठ्यो है? हम 9 बजे उठे ना सोए के। 9 बजे उठे? हाँ। 11 बजे उठे हो, 9 बजे उठे हो है? 11 बजे नहीं, उठे ना। पर क्या है, हूँ बना घूमत हो। तब का करी बताओ, ना उठी सोई तब। तब भइया ई बताओ, घरा के ना तू कमावा करबो, ना तोहर मेहरारू करी कमावा, तो हम मर जाई, हमार मेहरारू अकेले मर जाए काम करत करत हो? करती नाही। करती नाही, करती नाही करत हो। तू बहुत ज्यादा चढ़ो ना, काहे ना कहिए भइया तोरे घर के मेहरारू तो बराबर खाती तो काहे ना करिए? हमार मेहरारू काम ना करी। ना करी? नो ना करी। मने ई काहे तोहर मेहरारू बलरामपुर का है कि गोंडा का है कि मनकापुर का है, रानी साहेब होए ना करी? अब उ ना करी, उ कहती हम काम धंधा ना कर पइबे। मने सोने के कहीं हुआ तोहर मेहरारू ना करी, हमार मेहरारू गोबर पानी बहावे तोहर अकेले उ करी? उ कहती गोबर ओबर हम ना छूबे। चुपचाप घरे चला जाओ। और घरे का चला जाए? चुपचाप घर के सारा काम कर डालो, एका जान लिहो। जाओ, चुपचाप घर के जाओ, काम करो। चलो भागो यहाँ। मेहरारू काम ना करी, इनके बढ़िया है मेहरारू। इनका मेहरारू सोने के चिरई हुए, बाकी सबके मेहरारू माटी हुए। मार का पंप तोका फुलाए देबे का जान लिहो, जो कहूँ मिले तो। देखी पता नहीं काम करत हैं कि नहीं करत हैं। भइया होइगा घर कमाओ हो? का होइगा, कहीं नहीं पाई तब का कहली घर कमाओ? कहीं नहीं पाओ तो? तब? मने तू का भाई, हाथ गोड़ नहीं है तोहरे? ना तू करबो ना तोहर मेहरारू करी यार, तब क्या करी एका बताओ? भइया हमार मेहरारू ना करी पाई, हम कई बाजी कही कि हमार मेहरारू ना करी काम वाम। का कहती तोहर मेहरारू? वो कहती हम ना करबे। ई काहे? कहती अगर हम काम करब तो पहले नैहरे चली जाबे। अच्छा। तब हम का करब अकेले हियाँ? अच्छा, मेहरारू का तोहरे काम करे तो अपने नैहरे करी, हाँ। और खाए के बाजी होई तो हियाँ हमरे हियाँ आई है। अब हिस्सा है तब खाती। होशियारी ना करो भइया का जान लो ना, मार दे पंप फूल जाबो का समझ लियो। तुहूँ और तोहर मेहररुओ, एका समझो? भइया, जानते हो अपने मेहररुआ के सिखावत बाटे कि काम हम ना करो। का सिखाई के मेहररुआ के? जानते हो, ये कहा थे तो नहीं सिखाओ ना वैसे। वो तोहरे फुस दे काने में कह दी तो तू मान जाओ। हाँ। और वो कहे जौन तू मानो है। हम मेहरारू कहा नाहीं मानित है। तू मेहरारू के बसमा हो, बसमा का जान। भइया, इनका एक बात करो, हाँ। या तो इनका हम बांट के छोड़ब, तू तिसरैया खड़ा हो, हाँ। और या तो ये अपने मेहरारू कह दिए कि काम करे। जब इनका मेहरारू हमरे कौनो कामे ना आई, तो ओका घर में रख, हम का करब? तब बांट दियो, का करी? बांटिन दियो। जब काम नहीं करे तो बांट दियो। ऐसे एका बेईमान का, हाँ। जब घर का काम रही, हाँ। घरे अपने, तभी मेहरारू ले जाई नैहरे के आई, और जब हुआँ काम रही, हाँ। तब उठाए लेके आई हियाँ कि खाओ बैठ के फ्री में। यह सुकुवार बना दीस अपने मेहरारू का। और सिखौतो है हरदम। सिखावत है कि? हाँ। सिखवे ना तो रतिया कहे लतो लतो ना महाराजा। अच्छा। सिखाइए ना वैसे अच्छा नहीं। ये जौन रतिया के बुबुआ तो सब है ना, आधी आधी रात देवतों वाले घर, हम यहाँ बहिरवा तक सुनाई करते, लाज हया शर्म सब घोर के पी गयो तू, समझो? का बुआई थे? मुस्की मारत हो। पर क्या है? तो मैंने तू भैया काम करो। तुहका या तो करे खोए, तो मेहरारू काम करी, तो घर में दोनों प्राणी रहो, और ना अपने मेहरारू बुलाओ, अपना जाओ वहीं ससुराल में डेरा लाए लियो, और जाए के हुआँ बैठ के अपन मरो मिटो करो, हम ना रहबे का भैया, इनका करा दो बंटवारा, सबसे ठीक। हम बताइत बाटे। का बांध है यार? छपरा घर है, खपरा है, वह खपरा नरिवा बांट दी, का बांट दी? जौन खेत खरियाने वो हमार है। का है? एक ठो भैंसिया ही। हमार है, एक भैंसिया। तहार है आधा आधा भैंसिया के साथ बटबो, जो बटबे करबो तो। अब हम कुछ ना, नहीं खेतो तोहार हुए। तब की कहे हुए? अच्छा, कमाई लेके आए रहा। आधा हमारे, काम करे कुछ ना, लिए बाजी लपका था, पकड़ाए दिए भाई, समझो? बन के आए हैं। चुपचाप मेहरारू का बुलाओ अपने, अपने जाओ ससुराल पर बैठो। अब ही ना जाओ ससुराल। अब ही ना जब नालायकी ना कर, समझ लियो आज का। हम सब समझित है। ऐसे नहीं मूड़ एक बार सफेद हो गया, उड़े चिड़ई पहचानी थे बेटा। समझे, तू पर गयो हमार छोट भाई, और नहीं तो तू का वो थपड़े थपड़े मार ना कि अब आंधर हो जाते तू। सही बात है। मेहरारू के बस में रहे वाले नालायक के रे नहीं कहे। मेहरारू कहाँ मनी है? चलो भाई, हम सब चला जाए यार, बहुत थकाइन। चलो।